एकदम चपुआ साइत थे, पता है। नहीं रे कमाइब त कहाँ से खियाइब, करी ले याद तोहे हरदम। हे राजा जाताड़ा तू त लंदन, आवा का देई तोहे चंदन। बस, एक नंबर साइत दीन ही। अब खाना पीना बनाई लीन ही। अब दू ठे बेटवा हन, सारे अबे का जनी कहाँ घूमत हन। एक काम करी, हाथ धोई के आई, पहिले खाई लेई, तब आगे काम होए। बस, हाथ हो धोई ली नहीं, बस पहुँचे तुरंत खाई। कुनरू क सब्जी, दाल चावल बनाई, रोटी चाप के। करे हे? कहाँ रहे रे? बगिया में रहे, पक्का बिने। बगिया में रहे, पक्का बिने, करहिया भगोलवा में तू खात है। घरे रहा जिन कहा, खनो रखे हमार। तोहार गदम रखी, गदम रखी। एको बर्तन तन धोए आ टाटी ओटी। तो कुल खाई ले। अरे जब बर्तन ही ना साफ है, जब आधा ये ले लेन, आधा हम ले ले, कराही में हम ले ले, भगोला में ले लेन, बात खत्म। बात खत्म। अब का? बुढ़ाई जाए सारे हम अटक के मरत ही, खेती बारी, खाना पीने हम बनवत ही, तुसे जहाँ से घूम के आवा, बस खाली खाइन लागा। गुस्सा जिन, अब हाँ दोपहर उठा दे, खिचड़ी ओसे बनवे पड़े, कुछ नाश्ता पानी हमका खाए भी दे, वही तू खा जा। तोका से खातिर नाश्ता पानी बनावे के जरूर पड़े, हमें पता है। सारे जब ले तहार महतारी रही, तब ले भले खाए पिए शरीर बनाए। अब तो सारे जब से मेहरारू हमार मर गई, तब से हम गलत चला आवत ही। खुद बनई, खुद खाई, तबहु नाहीं खाए के मिलत। दिन रात हम बनवत ही, लेकिन खाए नाहीं पाइत। दा, भगोला दा, अब जिन खा, चला, रखा दा। ऐसे मारा फिर ना भाई, खाना खाई नाहीं आई। खाए नाहीं बाटे भाई हम। रोटिया पर जवन है, सब्जी ना धई पाया। तू बड़ा प्याज बनाई ना खियो, हमका से कहाँ धई जाई, जब बर्तन ही ना खाली है, कहाँ रख जाई? तोहरे से ना यही सहूर खाना बनवाई के? हमारे होते तो बनाई थे ना। सहूर ना यही, कम से कम बर्तनवा माज देवा करा, नहीं चूल्हवा साइत देवा करा। का पैदा कइले छिया जो सहूर अब हम कसे की ही रह जाए, गाँव के को लड़के करा थे, चूल्हा उल्हा साइत देते, ला खा खाई होते। अब ही मारा भी एक हाथ ठीक तो का। तब जा। तब जा, तोहका से ना एकदम अघवाई देब खिया के, का जान ले आ। पेट भरे वाला है। खियौबे, खियौबे। सात डाल गाज करे तब खियौबे। सारे बुढ़ाई दे सोचे रहे सहारा देबा तुसे, लेकिन तुसे खाली आवारागिरी करते गाँव घूम घूम खाली। जब खियाए पियाए के मोटवाए रहबे, जवान भरा तबे सहारा देन, ना जैसे रुआई जब खाए पिए कौन सहारा देबे? तू का कटहर देबा सहारा? जा आम चाट पानी पी ले, धरे बाटी घर में आम। पक्का बिन रहे, या खाए पानी पी जा। मतलब तुसे खाना खा, हम चली आम चाट के पानी पी। हाँ, जा आम और कर ले, हाँ। फिर बर्तन धोकर रखे के चाहत रहा ना? रखे के ना चाहत रहा। अब ना जाते ही कलकत्ता। का करे कलकत्ता जाता है? कलकत्ता जाब, हुआं से अगर जुगाड़ भर ठीक है, बम्बई चला जाब। बम्बई में जुगाड़ होए ना, दिल्ली चला जाब, लेकिन अब सारे घर में रहब, अउबई, दुइये चार दिन फिर आवत ही। खनवा के बनाए तब? खनवा ही खाबे बनेगी ना, पता चल जाए। ठीक है, खिचड़ी डे खाए, वही बागी में चला जाए, पक्का तोड़ तोड़ वही चाटे। ठीक है, जाते ही दिल्ली। जइहीं ने, जइहीं ने, हम जानते बहुत नाइस है, दिखाए नाटक। जइहीं ने, जो ट्रेनिया हॉर्न मारे ना, हाँ। कूद भाग गई घरे, भाग। भाग गई। कराही में खात है, सारे बियाह में पानियो बरसे। तोहरे बियाह में बरसे ना, हमरे के पाथर पड़े का भगोला खात बाटे। सरवा जब से बाबू घर छोड़ चला गा बाटेन, तब से सरवा ढंग से खाना खाए के ना मिलत बाटे। बस वही आम भूज भूज वही खाई खाई सरवा अपन पेट जियावत बाटे। चली देखी घरे, भैया कुछ बनाए वहीं पहले तो पेट भर खाब, सारे के भूख बहुत तेज लाग बाटे। हे सरवा देखा, हम तो सोचे घरे खानो न बना हुए, हियाँ सरवा दुइ भगोला कराई, वैसे कुछ नहीं पड़ा बाटे। भैया कहाँ गएन? यह लेटा बाटेन हियाँ ये। ए भैया, ए, ए। भूख लागा है यार। भूख लागा है? हाँ यार। अरे जब खाना खावे के हमरे लगे आवत है। चला बनाई दे यार, भूख बहुत तगड़ा लाग बाटे। का बनाई दे? खनवा। हम काहे के बनाई दे? अरे राजू, हमरे भूख लाग तब के बनाए? आज जकर भूख लागे अपन जाए बनाए, हमरे भूख लाग रही। हम तो कहे यादव जी की मांग खाई ले। कहाँ? यादव जी की। तू राजू यादव जी की मांग खाई ले और हम कहाँ खाबे? अब तोहार उ सिरदर्दी है ना, तोहरे भूख लगा, तोहार जहाँ मन का हुआँ ना जा, बनवा खा अपन। चला बनवा यार, भूख बहुत तेज लाग बाटे हमरे। हम भाई बनावे नहीं पाउब, बताई बात साफ, ठीक है? तब के बनाए? तू बनउबे, जेकरा भूख लागो, और के बनाए? बड़वार भाई तू बाटा, बनउबे हम। अच्छा, जा तै बर्तन उर्तन माज दे, ओकर बाद आवत है हम चूल्हा में आग साग बारी थे। हम कुछ न करबै, हमरे भूख लाग बाटे बस। कैसे कुछ न करबे यार? जा बर्तन धोइ के बनवा खाना है, भूख लाग बाटे यार। तू यार रामायण मायण ना देखे है का यार? देखे का भो रामायणे में? ए, जब देखे है तब राम भगवान के जौन छोट भाई लक्ष्मण रहेन है, उनका कितना सेवा करत रहेन, गोड़ कुल दबावत रहेन, एक काम उनका ना करे देत रहेन। तू हमका कहता चला बर्तन माजा? ओ सब अपने हिसाबे सीन करत रहेन है। अपने हिसाबे सीन का वैसे नहीं, तू करे परे, चला पहले गोड़ दबाओ, ओकर बाद जा बर्तन माजा, ओकर बाद खाना बनाओ, मोगले खियावा। हम गोड़ ओड़ ना दबाओ, पहले खाना बनाओ बस। खाना वाना हम बनावे नहीं पाउब, बताई बात साफ, ठीक है ने? कैसे ना बनउबा? अब जब बाबू आई तबे खाना मिले, ओकरे पहले खाना ना मिले। बड़वार भाई, ये खनवा के बनाए बताओ? खनवा तू बनउबे, छोट भाई है, छोट भाई काम करते हैं कि? और कुल तू खाए, तू कूदे बाप नो। हाँ, तो ऐसे होबे करा, जब का चला काम खाना बनाओ बस। जे छोट रहा था, काम उम ज्यादा उ करत, जे बड़ा रहा तो खाना पिए में, मतलब खाए पिए में ज्यादा ध्यान देत है। हम मतलब उपवास ही रहे? उपवास जी रह के का, उपवास ही रह जा, वो भगोला धोइ ले, कढ़ाई धोइ ले, हम चलते आग बार दे, या चावल सावल डाल, खिचड़ी फिचड़ी। हम बारे नाई पे चला बनवा। तू रहा यार खाइन के यार, हम तो खाए बाटी। हाँ, तो फिर बैठे बाटी। हमका छिनारी परेशान करता, हम जब खाए बाटी, हमका कोनो मतलब ही नहीं, जा अपन करा चाहे जिनका, जा खा, जा जिन खा। हाँ, तो बड़वार भाई, ये बनोगे पड़े बस। हम यार मार देब यार, निरहू यार इनका। का मार देबे बताओ? जब हम कह दे, हम खाना बनवाई ना जाब, मतलब ना जाब। हमरे भूख लाग बाटे, बेसन ना जाए, खाना मिले चाहिए बस। तोहरे लाग बे यार, हम काहे के बनाई भा, मेरे कच्ची ढेकार आवत बा। कच्ची ढेकार आओ चाहे पक्की ढेकार आओ यार, हमको खाना चाहिए बस। हाँ, तो खाना चाहिए, अपन बनो ना, जा बाबू के लगे भाग गया तू, जैसे बाबू भाग गए, तू भाग गया। हाँ, हाँ, मऊ भागी तो अकेले फैले के रहा ही तू। हाँ, अकेले फैले के रह लेबे, हम रह लेबे। छिनारी के। आज या तो खिचिए खिए खाए ले, भियान पाजापति खिए खाए ले, भियान पटेल जी खिए खाए ले, वैसे खाए ले हम तो। हाँ, तो ये मांगिन मांग खाओ, भिखारी वाला काम करो बस तू। हाँ, हाँ, हम भिखारिन वाला काम करबे, लेकिन तू जा, जा तोर भूख लागे, जा तू बनवा, और जब बन जाए तो एक आध टाटी हमरे लोग के पहुँचा। कटहर के जब खा लिया, अब आग तबे बरे ना, जब बाबू वही तबे आग बरे। हाँ, तो ठीक है, जा। अब चलिए, इनका हम बने बने खियाई, तब तो हम बड़ा निकवाए है, ना बेकार होइ गए। नए वाले पप्पा जी। का बेटवा? हमको बहुत जोर से प्यास आई है, पानी पीना है। अरे बेटवा, घरा चला, नलका है, दबा के पानी पिए। नहीं, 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 हम नलका के पानी नहीं पिएंगे, हम वो क्या बोलते हैं उसे, बिसलेरी वाला पिएंगे। अरे बेटवा, नलकवा चला, ठंडा ठंडा कूल कूल पानी है, पानी पिए, खाना खा, आराम से 1 घंटा सोवा, चला पट्टी दुनू जने के नाम खेत कई दे। हाँ। ओकरे बाद ना दुनू जने ही ढर्रे में पड़ा रहा। मम्मी, नया वाले पप्पा बहुत बढ़िया है। हाँ बेटा, बहुत बढ़िया है पापा। एक वो पप्पा बहुत गंदे थे। हाँ, दारू पी के सबको मारते थे ना। हाँ, मम्मी। सही कह रहे हो, चलो। यही चुम्मा दुनू जने पड़ा रहा ना, कलकत्ता जाए के जरूरत ही नहीं है। हाँ, नए वाले पापा जी, आप बात एकदम सही बोल रहे हैं। ए, ए। बोला जी, हम पेलिन देव तो ओके बता दे। पेलिन जिन तो भाई जाके धोई लेते यार, भूख लाग भाई, आज खाए ना ही। हम ना धोबै, जा धोवा अपन। ए। झकोरा मारे झुलनी साड़ी लहराई हो, झकोरा मारे झुलनी। तो पलागी। जिया, जिया, जिया। बाबू। हाँ? ई खाना बनावे में दिक्कत होत रहे, हमका भी तो मेहरारू लाया का? और दू ठे नौकर लाया का, खेत में काम करे भी दिया? जोर का झटका है, जोरों से लगा। बहुत जोर। ये हमार मेहरारू है, मेहरारू तोहार अम्मी। हाँ? अम्मी तोहार है। मम्मी, मम्मी, ये साला देखो, बच्चे की तरह चूनी बांध रखा है। हाँ बेटा, सही कह रहे हो। अब इधर दोनों कौन है? बेटवा हमार रहेन, बियाह कइके लइया आवत है। भाई हो, काउ कइ के? बियाह कइ के, कलकत्ता से। तो बुढ़ाई जाए, कलकत्ता गए, बियाह कइ के लइके चला आए मेहरारू। काहे न लइया ससुर, नहीं के बुढ़ाई जाए, तोका से हम बनाई बनाई खियावत ही, हमार दिमाग खराब है, बर्तन न मजबे, बनाई खियौबो करी, उल्टा दाई हमहिन खाऊ न पाई, कवन मतलब है हमें तोहरे साथे रहे? अब बियाह करत करे, लेकिन ये दोनों कवन जरूरत रहा, लइका हमसे ना गए। ये धान सारे दोनों अलग अलग लागत हैं, वो अलग बाप के, ये अलग बाप के। बाप। मम्मी, ये देखो साला क्या बोल रहा है। अबे नहीं जानता नहीं रहू। हाँ? उ अंतई गोए सार, ये अंतई के अबे एक खाऊ रहा, तू दूसरे की जीव रहे। हाँ। देखो जी, ये लोग दोनों क्या बोल रहे हैं हमको? अरे सारे पागल हन, आधा पागल हन, दिमाग उमाग बा नाई, सारे सवारी में बिन बिन पक्का खात हैं आम, आम। दिमाग बा नाई। समझा दीजिए बढ़िया से। आज से दुनू जने अलग। हाँ? आज से दुनू जने अलग रहबा, खाना बनउबा, खाबे, और हम चार जने अलग बनउब खाब। हाँ, मेरे नए वाले पप्पा के साथ हम रहेंगे। हाँ। अरे, अरे माई हो, का बताए, तू तो मारा था, एकदम बेइज्जती करवा देबा राजू। मेहररुआ लाया, लाया, दोनों बेटौरन का सारे उठाए ले जावे, दन सारे नहीं हिस्सा बटाए ले। हिस्सा ना बटाई है। हाँ? पूरा हिस्सा लेइहैं, पूरा। पूरा खेत बारी घर दुआर सब ले लेइहैं। पूरा कैसे लेइहैं यार? और कैसे ना लेइहैं? खेल के मार डब इनका सहे के आधा लेइहैं। गाली दे रहा है। अभी गाली देंगे तो फिर ठीक नहीं होगा, देख लीजिए। दे दे बेटवा, दे दे, ई सार पागल है, एकरे पास दिमाग उमाग बा नाई। हाँ, तो पागल मारो कर जानू या फिर। हाँ, नए वाले पप्पा जी, ये साले हाफ माइंड है, हाफ माइंड। एका मार देता है यार, झिनियारी सरवा कैसे बोलत बिहारी। अब हमका तो का एक होई पड़े यार। एक काहे खोई पड़े? एक काहे खोई पड़े हो? जा, जा, दुनिया राम पक्का सक्का खा, राजा की नाई घूमा, ठीक है, जा, कौनो काम ना तो हाथ से, जा, चला, निकला। चलते हम। निकला, करेजा, एक काम करा, वही घरे में रखा है मसाला वसाला, बका दे, जाती पनीर ले आवे, जब वो पनीर उनीर एक आध महीने चबाई खियावा हमें, बस को मोटाई सोटाई, ये सारे देख के जा रही। ए बाबू, ए बाबू, इनका दूनो जने जाए पक्का खिया लिए। ना, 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 पक्का कोनो जरूरत ना है। जाए खिया लिए। हमार बेटवा हमसे आराम से खावे ही घूमत रहब। चौसा, चौसा, हम चौसा, तब बत्ता मोट मोट चौसा। नहीं, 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 नहीं। चौसा हम हमारे नए वाले पप्पा जी लेकर आए हैं बैग में। हाँ। बैग में लेकर आए हैं। ये पेड़ में भेज दे क्या? ना, ना, नहीं। अरे भेज दे, चला, कुछ देर आराम करा जाए, हम जाए घूम आऊँ। ठीक बा। एक काम कर बेटा, लिया जाए ना, पक्का सके लिया जाए ने? लिया जा, लिया जा। हाँ, चलो दोस्त, चलो तुमको घुमाते हैं, चौसा हम खिलाते हैं, चलो। आराम से रहना, ठीक है? ठीक है मम्मी, ठीक है। नहीं अम्मी, हम तुमको छोड़ के नहीं जाएंगे। ए, देखो जी, मत जाने दो, पता जा राजू, कौन दिक्कत ना है, जा, जा, जा। कौनो दिक्कत ना यार, ये गाँव है एक नंबर का माहौल। करेजा, एक काम करा, उन्हन गए न, हाँ। आवा चला, कम से कम 10-15 मिनट आराम कर ली घरे में, ओकरे बाद आराम से बनाऊ, तब आराम से खाब। उन्हन गए ना, तारा एक आध घंटा बाद ही आई। बेटवा, ई है चौसा आमे पेड़, लंबा लंबा मिठऊ है एकदम। ओ बेटवा, ई वाला जौन देखत है ना, ई दशहरी है, कलमी आमे के पेड़। इसमें तो एक भी आम ही नहीं दिख रहा है। आप जो बोल रहे थे वो मोटा मोटा लंबा लंबा। मोटा मोटा लंबा लंबा चौसा वाला आम ही फरब जब चढ़बे, एक भी आम नहीं दिखा रही है। हाँ। जितना कहियो उतना सुने, पेड़ फाड़ दिया बे। तो हो कहा तो एक जान ले, जब कह दे ये में आम फरा बा, तो आम फरा बा, खाबे कि नहीं? देख ही नहीं रहा हूँ तो क्या खाएं? खाबे कि नहीं? हाँ, खाएंगे। खाबे ना? मेरे पापा जी बोले हैं खाने के लिए। पापा जी बोले हैं ना? हाँ, हाँ। पापा जी बोले हैं बेटवा, पापा कहा करा, नहीं तो पेला जावा ही सही हो जाबा। हम तुम्हारे बेटे नहीं, बेटा ना बोलो। तो का तो बहन चापई लागा, कमन कही हुए सुन ले। ए, मेरे भाई को मत मारो। कमन बोलो रे? अंग्रेजी, अंग्रेजी बोले ही बुझ रहा हूँ। भैया मारो मत हम लोगों को। मारब ना तो कैसे चौसा खियावा लिया आई, आई। पापा जी, ये वाले पापा जी, ये सारे बहुत मार रहे हैं। भाग भाई, भाग, भाग, भाग। भागो भाई। सारे अंग्रेज का औलाद चौसा आम खाई हैं। पीले ही हम तो मुखवा मुखवा बहुत। हम तो पीले करिया में। पीले ही के जान सारन भागिन जाए। ऐसे पकड़ के बक्का के, अम्मे, बाबू। जानते हैं? अब चली कुछ देर बाद चले हुए, अब चलवा माहौल गरम रहे, बाबू पेल नहीं अपनों से। आ वहीं बैठी भी तब ले। बैठे। चापे है ना, कहते हैं, "अम्मी बाबू, अम्मी बाबू।" चापब सारे अंग्रेज का औलाद ना। इनका भाग से गया। भगाई देख भी किसी का जान ले। ससुर की नहीं आती, प्रतापगढ़ से लौटे है। ये सारे नहीं रही ने, तो अपने से एक हिस्सों में ना चार हिस्से हो जाए। फिर पेलब, अगर बताई ने फिर पेलब। हाँ। मम्मी, पप्पा जी, पप्पा जी, मेरे वाले पप्पा जी। क्या हुआ बेटा? वो साले कुत्ते हम दोनों भाई को बहुत मारे। ये देखो लाल हो गया है। ये मारा था? वही आपके दो जो कुत्ते हैं साले। देखो जी, अब हम यहाँ 1 मिनट नहीं रहेंगे, हम जा रहे हैं अपने कलकत्ता। अरे उन्हन के हम समझाए थे, परेशान जिन हो। हम नहीं रहेंगे, बस चलो हम अपने बहुत मारते हैं वो लोग। अरे राजू शांत रहा, हम उन्हन के समझाए दे। अब करेजा तू कहाँ जात हो? इतना घर दुआर है, हम रहा आराम से। मेरे मम्मी को अब तुम करेजा मत बोलो, तुम गंदे हो, तुम्हारे बच्चे साले गंदे हैं, कुत्ते। हाँ, हम जा रहे हैं। चलो बेटा, चलो, चलते हैं। ए करेजा, समझा, तू विश्वास करा। हम नहीं समझेंगे। देखिए, हमारे बच्चे अगर मार खा रहे हैं तो हम नहीं समझने वाले हैं, ठीक है? हाँ, मम्मी, चलो। हाँ, चल रहे हैं। चलो, चलो बेटा। ये लो, अपना पिपीरी ले लो, हमको नहीं चाहिए। चलो, चलो भाई, चलो। बेटा, चलते हैं। ए करेजा। करेजा वरेजा हम नहीं हैं आपके। अरे सरवा, का बताई, एन्हन सारेन जहाँ रही ने, वहीं बवाल फाने रही। का हो बाबू, कहाँ जाते हैं? का रे सारे, बताओ। हाँ? ओन्हन के काहे के मारे तैं? के का? ओन्हन हमरे बेटौनन के, अरे मार भगवाई दे है। तोहार कसम मारे है, लेकिन सारे पेड़े चढ़ा रहे, ऊपर तुलई चढ़ा रहे, तबे मारे है। नइकी अम्मी कहाँ गइन बाबू? पनीरिये बना। भाग गइन। भाग गइन? हाँ। चला जाए, पनीरिये बनाई लाओ, खाए रच के। पनीर नहीं, कटहर बना, आराम करत रहे घरे में, तब तक सारे ने मार दे उन्हन के, उन्हन लिया के भाग गएन। अब खनवा का खाबा, कटहर खाबे? कटहर नहीं। हाँ। अब तू लिया या कलकत्ता से मेहरारू ओसबे यहीं रही हैं। काहे के ना रही हैं? दू दू बेटवा लिया या, हमरे से हिस्सा में दू दू हिस्सा होए, चार हिस्सा होइ जाए। ऐसा ना होए देब हमसे ना। काहे के ना होए? ऐसा ना होए देब ना हमसे। होए। ऐसे कैसे होए? फिर जा बम्बई लिया के आओ, ठीक है? अब की तोहार हथवा गोड़वा तोड़ब हमसे। अब की कोर्ट मैरिज कराए के लइ आउब, या तो सारे ना बने खियावत जा तब ना लइके आउब। ठीक है, बने खियाओ। तब इहे कमवा पहिले ना कइ पाया, जौन हमें कलकत्ता जाए के पड़ा। अब जिन जाए दोबारा कलकत्ता, जिन कोर्ट मैरिज करा, जिन पैजामा मैरिज करा, ठीक बा? कुछ न करब, एक काम करा, पहिले हमरे भूख लागा है। खाना बनवा तो हमसे भूख लागा है। पहिले लइ जा, माजा बर्तन। ते भगोलम खा रे, ते भगोलम आ। ओ, आ जाई ना, रोज बने खिएबे जब तक जियब। रोज बने खियाउब यार। और खियावे जिन करे यार। हाँ, जा। जा, जा। सारे जबे सुधर जाए, तबही ठीक है। अगर ई काम कीन न होई, ये सारे सुधरते ना। अब सुधर गए हैं, कवन जरूरत है मेहरारू लइ आवे के? आराम से ही पड़ा रहा घरे।